जहिया से चली गईलू छोड़ी के हमके, जहिया से चली गईलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़े मोरे जान हो, कैसन बाड़े मोरे जान हो। हे चंदा, कैसन बाड़े मोरे जान हो। काहे हमका छोड़ के गई ए कलाबतिया, काहे हमका छोड़ के गई? अभी हमार उमर का रही, आय, 45-50 साल के रही, दुइ दुइ पतुआ आइ गई हमरे घरे, लेकिन तू हमका छोड़ के चली गई। अब हमार बुढ़ापा क सहारा के बने हमार कलाबतिया, के बने हमार बुढ़ापा क सहारा? तू रहत रही तो हमार मनो लाग रहत रही, आय, तनको अब जियरो न लागी तोहरे बिना ए कलाबतिया, काहे छोड़ के चली गई? सुन सुन कई गयू हमार घर दुआरिया, सुन सुन कई गयू। आय, रहत रही तो टुआय टुआय बोलत रही तो अच्छा लागत रही, भले हमका गरियावो मारे कूटो, आय, लेकिन का करी, जब से तू चला गई कलावतिया, तोहरे बिना तब एको पल नहीं हमार निकरत ही रे कलावतिया, एको पल नहीं निकरत ही। जहिया से चले गईलू छोड़ी के हमके, जहिया से चली गईलू छोड़ी के हमके, रोए रोए भर दिहन गिलास कटोरा, आंसू टपकत है हमरे अखिया दे, आंसू टपकत है हमरे अखिया दे, बन के होई गई तालाब हो, अरे बन के होई गई तालाब हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़े है मोरे जान हो, कैसन बाड़े है मोरे जान हो। हे कलावतिया, बहुत याद आवत ही रे, तोहर याद आवत ही। सुबेरे संझा हो जात ही, संझा से सुबेर हो जात ही, पता ही नहीं लागत ही। आय, का करी रे कलावतिया, जान परत है ना, तोहरे बिना हम ना रह पइबे। हमहू कहूँ चूहा मारे वाला दवाई ववाई खाए के बस चला जाबे, पुटपुटाए के जाबे, पुटपुटाए के। हाँ। मलकिन, ओ मलकिन, कहाँ गए मलकिन? मलकिन हो? हाँ, बोलो, का बात है का झिनकू बप्पा? अरे मलकिन, अभी बोलत रहे ना कि देखो सुबेर होई गए बाटे, आय, नाश्ता पानी दिहू बप्पा के कि नाही? बताओ तो हमका। ए झिनकू बप्पा, का बताई दी तुमका? रतिया का तनी भर चाउर, तनी भर दाल दिहा रहन और प्याजे काट के दिहा रहन, लेकिन खाबे नहीं करी हैं। पता नहीं का होइगा ससुर जी कइहाँ। हाँ, लागत है ना सासू अम्मा के याद में यहाँ तड़पत बाटे ससुर जी। हाँ, का बताई झिनकू बप्पा, आय, जब से सासू अम्मा चली गई है ना, बेचारू हमार बुढ़ऊ इकट्ठा होई गए, इकट्ठा। हाँ, पहले खात रहे, दबात रहे, चार चार रोटी चाप डारत रहे, लेकिन जब से सासू अम्मा चली गई ना दुनियादारी छोड़ के, तब से एक आध रोटी ना इनके गटई से नीचे उतरत ही। ए, हे झिनकू बप्पा, हमका तो लागत है कहूँ दवाई दुआ कराए के पड़े। हाँ, नहीं तो ससुर जी का चला जइहैं दुनियादारी छोड़ के, हाथ धोए के पड़ जाई। अरे मलकिन, ई तू काउ कहत बाटियो? आय, बप्पा के बारे ऐसे काहे बोलत हियो? नहीं, नहीं, कुछ ना होई हमरे बप्पा कइहाँ। अम्मा वैसे छोड़ के चली गई हैं, एक महीना पूर होइगा आज। हाँ, अब बप्पा के तबीयत वैसे ना ठीक रहत ही। आय, का करे, महतारी चली गई हमार। आय, साया उतर गवा मुड़े पर से। अब बप्पा को बहुत याद आवत है अम्मा के। का करे बेचारू बप्पा हमरे, आय, ऐसन जगह चली गई कि वापस भी ना आ सकत हिन। बतिया तो सही कहा था झिनकू बप्पा, लेकिन अब बताओ, हमरे हाथ में तो कुछ नहीं बाटे, हम तो दवाई दुआ कैसे कराई दी उनके? आय, सदमा लग गई ना, सदमा। आय, तबे तबे कुछ नहीं खात पियत है। हे मलकिन, तो हमरे बप्पा के बराबर ध्यान रखा करो। हाँ, नहीं तो हमरे बप्पा कुछ हो जाए ना, तो हम अपने आप का संभाल ना पाइबे। हाँ, और छोटकी का कही दिया करो, टाइम से खाना पानी पहुँचाई दिया करें। हाँ, नाश्ता पानी, खाना पानी सब टाइम से पहुँचाई दिया करें। दोनों जने मिलके ना सेवा कई डारो हमरे बप्पा कइहाँ। हाँ, महतारी से हाथ धोए बैठे हैं, लेकिन बप्पा से हाथ ना धोवा चाहिए है। हाँ। ठीक है झिनकू बप्पा, ठीक है, तुम चिंता न करो, हम बराबर बराबर खाना पानी दे जाबे। हाँ। चलो ठीक है मलकिन, ठीक है, हम जाए थे ड्यूटी कइहाँ, तू संभाल लियो घर द्वारिया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। बताओ लिहाल, अतना हमरे टेंशन हुआ थी कि का बताई, हैं? बप्पा बेचारे खानवा नहीं खात हैं, हैं? कैसे खाई लिए? महतारी चल बसी हमरी, हैं? तो कैसे खाना पानी खाई लिए, हैं? जेकरे साथे अतना जिंदगी भर गुजार ली हैं, पर साथ छोड़ के चली गए तो का करे बेचारो? हाँ। हमरे झिनकू बप्पा बेचारू कितना टेंशन में रहत हैं, चौबीसों घंटा टेंशन सतावा करत ही उनका। हाँ, ससुर जी का लो खाना बनाओ ना, दे आए तो फटाफट, हैं? छोटकी से कही तो फटाफट रोटी सेक दे और जाई फटाफट दे के आई ससुर जी का अपने खाना। हाँ, बेचारू हमरे झिनकू बप्पा बहुत रोवत बाटे उनके खातिर। जाई फटाफट नाश्ता पानी लेके आई और दे के आई अपने ससुर जी कइहाँ। हाँ, बेचारू खाई लिए, ये तो अधूरा हो जाई हमरे ससुर जी। हाँ, ससुर जी, ओ ससुर जी, ये खाना लेके आन बाटे तुम्हरे खातिर। ए ससुर जी, बेचारे ससुर जी इतना सदमा में बाटे कि कुछ बोलते नहीं बाटे। हाँ, ले जाई फटाफट ना खाना दे दीत है। हाँ, बेचारे भूखन प्यासन होइहैं, सोचन रोटी ले आई थे, लेकिन रोटिया कुछ ना पइहैं, दतवे ना बाटे इनके। हैं? लड़की पतोहिया, जियरा नाहीं कहत तनको कुछ खाए के यहाँ, हमरे गटइया से उतरते नाहीं खनवा। ए हमार बड़की पतोहिया, आय, तोरे सबे सेवा पानी इतना हमार करत ही कि का बताई, लेकिन का बताई, जब से हमार बूढ़े चल बसी है ना, तब से हमका कुछ ना अच्छा लागत है, ना तो खाए पिए का अच्छा लागत है, ना पहिने ओढ़े का अच्छा लागत है। बस हमहू भगवान से यह मनाइत है कि जल्दी हमार समय आ जाए, हमहू चल बसी। हाँ। ए ससुर जी, ई का बोलत बाटे तुम? शुभ शुभ बोला, शुभ शुभ। हैं? ऐसन बात काहे बोलत हव? तब का करी रे पतोहिया, का करी? शुभ शुभ तो बोले चाही तो, लेकिन का करी? आय, हमका सोच सोच के टेंशन यह होत बाटे हमेशा। आय, आपन चिंता से ज्यादा ना, आय, हमका तोहर सबके चिंता लाग रहा थी। हम चल बसबे तो तोहरे सबे कितना परेशान हो जाबो। ए ससुर जी, ऐसन बात ना बोला करो, कुछ ना होए। ले खाना पीना खाई लियो, आ दवाई लेके आए तो दवाई खाई लियो, ठीक है? हे ससुर जी, और एक ठो बात और है ना, खाना खाई लियो, और कल से जौन है ना, छोटकी तोहार ध्यान रखे, हमका नइहर जाए के है, हमरे ना भैया के लड़का के बर्थडे बाटे, भैया हमका बुलाए हैं। चलो ठीक है पतोहिया, कौनो बात नहीं, चली जाए वहाँ। ला, ला खनवा दे दे, अच्छा खाई ली तो दुई कवर, मन तो नाहीं कहत लेकिन शरीर का जिंदा रखे खाती, आय, तब खाई ली तो है। लाओ, लाओ, लाओ पतोहिया, लाओ। हाँ, पकड़ा ससुर जी, लियो। का बताई, हमार पतोहिया बेचारी कितनी अच्छी बाटी। हाँ, हमार इतना सेवा पानी करत ही, आय, केहू को नजर ना लागे हमरे पतोहिया के यहाँ। ठीक है पतोहिया, जा। हाँ, ठीक है ससुर जी, खाना वाना खाई लिहो ना, आराम कर लिहो, ठीक है? और दवाई लेके आई बाटे, दवाई खाई लिहो, आपन पूरा ध्यान रखा करो। हाँ, ऐसे करबो ना तो धीरे धीरे तोहार शरीर गल जाई। हाँ, चिंता ना करा करो, ठीक है? ठीक है पतोहिया, ठीक है। बेचारे हमरे ससुर जी देखा कितना कमजोर हो गए हैं। पहले मोट टाट रहे, चार चार रोटी खाए डारत रहे, लेकिन जब से सासू अम्मा चल बसी है ना, तब से बहुत ज्यादा बुढ़ाई गए बाटे। हाँ। लाओ फटाफट खनवा खाई ली तो है, भूख तो लाग बाटे, का करी? हैं? लाओ खाई ली तो खनवा। नाम, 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 नाम। चलो खाई लिहन खनवा, रख दी तो थरिया, हाथ वाथ धोई ली तो पानी पी ली तो है। हाँ, बड़ा जोर भूख लाग रहा। हाँ। 2 दिन के बाद। बड़ा जोर भूख लागा है। बड़की पतोहिया तो चली गई अपने नैहरवा, हैं? लाओ छोटकी पतोहिया बाटी, वही से खनवा मांग ली तो है। हाँ, भूख के मारे ना हमार आँती कलरी जात ही। हाँ, खाना वाना सुबेरे से खाए नहीं रहन, दोपहर होई के बाटे, लाओ खाई ली तो है। हाँ, हैं? नैहर चली गई हमार बड़की पतोहिया, नहीं तो खाना वाना लावा करत रही टाइम से नहीं। हैं? छोटकी बेटी पतोहिया ज्यादा बहिरे निकलत नहीं, हम बहिरे बैठा रहते ज्यादातर। हाँ, ला छोटकी पतोहिया के उठाई और खाना वाना चली मांग ली थे और का। हाँ, छोटकी पतोहिया तो वल्ली सोवत बाटी। अरे बाप रे बाप, कतना सुंदर लागत ही वल्ली वल्ले। हैं? गोरहा चिट्टी, हैं? कतना सुंदर बाटी हमार छोटकी पतोहिया। आज देखन बाटे ध्यान से नी। हाँ, शादी भये तो 6 महीना होइगा बाटे, लेकिन आज देखन अपने छोटकी पतोहिया के यहाँ। कतना नीक लागत ही देखे में यहाँ। हाँ, ला तनी भर और नजदीक जाके देखी तो। अरे गजब यार गजब, कुदरत के करिश्मा देखो, कतना सुंदर मेहरारू बाटी। हैं? हैं? हमार छोटका बेटवा के तो भाग खुल गवा बाटे। हाँ, जो इतना सुंदर मेहरारू पाए गा बाटे। हाँ, हैं? हमार तो ना यही के ऊपर मन आए गई, यही के ऊपर हमार दिल आए गई। मना तो कहत है ना, चपक के खूब चुम्मा उम्मा ली जाए के। हाँ, बड़ा नीक लागत है हमका छोटकी पतोहिया। इतना सुंदर मुंदर गोरहा चिट्टी बाटी कि हमार तो दिल आएगा, लोभाए गए, लोभाए छोटकी पतोहिया के यहाँ। हाँ, हे हमारी जाने मन, हे हमारी डार्लिंग, हे हमारी स्वीट हार्ट, तनी भर आव नजदीक आवा हमरे लगे। हाँ, तोका चपकाई ली, दहिया से दहिया सटाई ली। हाँ, ए हमरी जाने मन डार्लिंग, आओ, आओ, आ हमरे लगे चपक लियो अच्छे से नी। तू का तसल्ली मिल जाए, हमू तसल्ली मिल जाए। हैं? जौन, का बोलत है, तोहार हमार प्यार जौन है ना, अमर हो जाए, अमर। ए डार्लिंग, आओ हमरे लगे आओ, अच्छे से दबक लियो, अच्छे से नी। हाँ, आओ, आओ हमरी डार्लिंग। ए जी, कब आयो तुम ड्यूटी से नी? तुम तो संझे का आवत रहे हो। अरे पगली, हम तोहार सैया ना होई, तोहार सजन ना होई, हम तो तोहार बुढ़उआ होई, बुढ़उआ। अखिया खोल के तनी भर देखता हो। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमार बुढ़उआ है, टकलुआ। भाग, भाग, भाग कुत्ता, भाग, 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 भाग ऐसे से। अरे पगली, काहे आवाज करत हियो, हैं? तोहार आदमी काम पर गवा बाटे, हैं? बड़की पतोहिया नहीं बाटी और हमार बड़का बेटवा नहीं बाटे घर में, एका मतलब कोई नहीं बाटे, समझी कि नहीं? आओ, आओ, हमरे दहिया से दहिया सट जा, हैं? हमार बुढ़िया तो छोड़ के चली गई हमका, तू हमका प्यार कर, हमका प्यार कर, हैं? शरीर के गर्मी दे, गर्मी। अरे हमार पतोहिया, आओ, आओ, चुम्मा चाटी करा जाए। भाग ऐसे से, भाग, भाग टकलवा, हाय जुड़ू गाड़ू कुत्ता, हैं? बताओ, हरामी नहीं के, हमारे साथ तू इज्जत के साथ सलूक करे आए है, हमारे इज्जत से खिलवाड़ करे, भाग, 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 भाग ऐसे से गंजवा टकलवा, भाग, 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 भाग। ऐसे ना मनबो, रुका रहा, एक लात तुका जड़ी से टकलाऊ, तब तुका पता चले। हाय जुड़ू गाड़ू नहीं के, हैं? टकलाऊ गंजाऊ, अब तुका पता चला, उठाए के एक लात मारे तुका, शर्म लिहाज बेच के खाए गए खाए, हैं? शर्म नहीं आवत है, हैं? तोरे बिटिया के निहायत होई तोर पतुआ, अब तू हमरे इज्जत पर हाथ डालत हो, हमरे इज्जत पे, हाँ? शर्म लिहाज बेच के खाए गए खाए, हैं? अरे बाप, अरे दादा रे दादा, बड़ा जोर पटकिस हमका दादा, करहिया टूट गवा रे। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा। पता चला कुत्ताऊ, पता चला, हैं? टकलाऊ, हैं? हमरे इज्जत तू खिलवाड़ करबो, सबका तोका बताइबो तोहर करतूतवा, हैं? टकलाऊ हमरे इज्जत पर हाथ डालत है गंजाऊ, बुढ़ाऊ, हैं? हाथ कांपत ही निकल, कबर में गोड़ है एक ठो है, लेकिन देखा, माल मांगत है एकदम चकाचक, हैं? आवे दिया हमरे आदमी का यहाँ, आ तो इनके जौन है ना, खैर नहीं बाटे खैर, हाँ, बताओ ये हाल, हमरे इज्जत के ऊपर हाथ डाली है, हमरे इज्जत के ऊपर, बुढ़ाऊ। अरे बाप रे बाप, बड़ा जोर हमका उठाई पटकिस दादा, ये तो घोड़ी आए घोड़ी, छुआ जैसे लात मारत ही। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे मैया, टूट गवा पुट्ठवा हमार। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, बहुत जोर चोटाए गए ने मोरी मैया। जहाँ जगह मर्जी बताई दे, कोई हमरे ऊपर शक न करे, कोई शक न करे हमरे ऊपर। हाँ, एका हम जानित है अच्छे से नी। आवे दियो हमरे आदमी का यहाँ, अवते होइहैं, संझा होई गई ही। हाँ, सब इनका करतूत जौन है ना, हम बतइबे कि बुढ़ऊ टढ़ऊ का टकलऊ का। हाँ, इनका हैजा माई लूट के लई जाए, इनका रीरी माई पकड़ पकड़ हेंगावे, चला जाए गोड़वा बाई के, हमरे इज्जत से खिलवाड़ करिए, हमरे इज्जत से नहीं। आवे दे हमरे आदमी का यहाँ, आ तो इनका सबक सिखाई के हम बुढ़ऊ टढ़ऊ का यहाँ। अरे दीदी तेरा देवर दीवाना, अरे दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। अरे रब्बा मेरे उसको बचाना, ओ रब्बा मेरे उसको बचाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। यह देखो, यह देखो, इनका देखो, ये बड़के गवैया बने हैं, खेसारी लाल यादव बना है, हैं? बताओ ये हाल। ए, ए, सुनत हो कि नहीं? ए, इधर आओ हमरे लगे। जा रही जाई, इनका का होई गवा, हैं? मार मुँह उतना गुस्सा में हमका देखत बाटिन। का होइगा हमरे मलकिन का यहाँ एकदम से आग बबूला बनी है? का होइगा बताओ ली हाल। लाओ इनके खातिर रोमांटिक गाना गाइ ली, तबे खुश होइहैं। अरे देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, टिन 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 टिन। अरे अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार, टिंगड़न टिंगड़न, दिल भर तुझे मिलने को, कब से था मैं बेकरार। अरे अब जाके आया मेरे इस बेचैन दिल को करार। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। हमारी कटाऊ है जो गाड़ी में गुस्सा से आग बबूला है, आ तू अपने रंग ललिया मनावे के सूझा है। अरे का होइगा मलकिन, काहे गोबर निहाई तो फूली हौ? का होइगा बताइबा? गोबर निहाई तब्बे फूली हन, तोहार बप्पा खरती। हाँ, समझे कि नहीं? ए मलकिन, ई का बोलत बाटी तू? हैं? बप्पा हमार बीच में कहाँ से आइगे बताओ त? हम यहाँ प्यार करे के मूड में हई, आ तू गुस्सा दिलावत हियो। शुरुआत के करे है पहिले? तोहार बप्पा शुरुआत करे हैं। हम सोवत रहेन और दोपहरे आइन हमरे ऊपर चढ़ बैठे, चुम्मा लेत रहे, चुम्मा, जानो कि नहीं? हमका पूरा यकीन है, हमार बेटवा कब्बो भरोसा न करे एकरे बाती पइहाँ। हाँ। अरे दैया रे, अरे मोरी मैया रे, हमका काहे मारत तू हमका? अरे दैया रे, अरे मोरी मैया रे। हरामजादो नहीं कहे, ई बताओ हमका, तोर हिम्मत कैसे होए? हैं? कैसे तोर हिम्मत होई गए हमरे बप्पा के बारे उल्टा सीधा बोले कइहाँ? हैं? बताओ, अभी हमरे अम्मा के मरे एको महीना नाहीं बीता है, जो ते हमरे बप्पा के ऊपर ते इल्जाम लगाई दिहो। हमका तो पूरा यकीन रहा, हाँ, अपने बेटवा के ऊपर कि हमार बेटवा ना हमरे ऊपर कब्बो शक न करे। हाँ, वह वाली भवा, हैं, तनको ना शक करिस हमरे ऊपर। हाँ, हमका पूरा यकीन बाटे अपने बेटवा के ऊपर। हैं, बताओ ये हाल, सोचन रहा कि हमार बेटवा, हैं, हमरे ऊपर शक कइले, लेकिन नाही, नाही, एका मारिस। हाँ, कौनो बात नहीं, दूसरका मौका मिले ना, अब की चुम्मा लिहन बाटे, और दूसरका मौका में यहाँ एकदम से फाइनल कइ दिया भाई। हाँ, एकदम फाइनल। हाँ, आइंदा हमरे बप्पा के बारे एको शब्द बोलियो ना, तो पकड़ के जवनिया तोहे खींच लिया भाई। हाँ, और जिंदगी भर गूंगी बन के घूमबो इधर उधर, ए, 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 करबो, समझियो? हरामजादा नहीं कहे, हमरे बप्पा के बारे अंट संट बोलती है। हाँ, हम बिल्कुल बर्दाश्त न करबे, बिल्कुल। हे देवर जी, ई का होइगा? काहे तोरे सबे झगड़ा करत हा? हे देवराजा, ई का होइगा? हैं? एक दिन खरती हम चली का गए, तोरे सबे झगड़ा लड़ाई करे लाग्यो। का होइगा बोला? हाँ, हे बिरजू, का होइगा? काहे झगड़ा करत है दोनों परानी? हैं? का बात होइगा आखिरकार? वह लियो, हमार बड़का बेटउवा, बड़की पतोहियो आइ गई। हाँ, मामला सुलझ गवा, समझ लियो। हैं? सोचन ना कि अब हमार पोल खुल जाई, हमार भांडा फूट जाई, लेकिन बच गए ना आखिरकार। हाँ, हमका कोई कुछ ना बोले, हम जानित बाटे। हाँ। अरे भैया, हे भौजी, तोरे सबे जानत नाहीं बाटे हो, तोरे पीठ पीछे ना हमार मलकिनिया हमरे बप्पा के बुराई करत ही, कहती हमरे साथे छेड़खानी करे हैं। हाँ। ए देवराजा, ई का बात मने, हैं? ए छोटकी, ई तू का बोलत बाटियो, हैं? हमरे ससुर जी के बारे उल्टा सीधा काहे बोलत हियो? सही करे देवराजा, सही करे तू। हाँ, हाँ, बिल्कुल सही करे तू। एक झापड़ ने दो झापड़ और मारे चाहिए रहा। आय, बताओ, हमरे बप्पा के बारे ऐसे बोलत ही तू, शर्म नहीं आवत है तू का? हे जेठ जी, हे जेठानी जी, भौजी, तू सुनियो कि नाही कि कनवा में रुई खोसे हव? देख ले, सुन लियो अपने काने से नी। हाँ, का बोलत बाटी? आय, बताओ, हमार बप्पा यही मेर काम करिहैं, जौन मेर बोलत बाटी है, यही मेर काम करिहैं कबो जिंदगी में है? करे देवरनियो, ई तू का बोलत बाटियो? तोर दिमाग तो ना खराब होइगा है? आय, सब कुछ बर्दाश्त हम कइ लेबे, लेकिन हमरे ससुर जी के बारे कोई एको शब्द बोला ना, तो बिल्कुल बर्दाश्त न करबे। हाँ, हमार ससुर जी ना देवता समान है, देवता समान। हाँ। सही बात बाटे, हमार बप्पा देवता समान है, आ तू वही देवता के ऊपर कलंक लगाई उतना बड़ा, हैं? तोका तो बुरा सजा मिले। ए, ए, छोट भाई हमार बिरजू, मार और मार, कचर कचर मार, कूट कूट के मार, खूब मारे का कुत्तिनिया कइहाँ। तबे तो भैया मारत रहे, तबे इनका गढ़न अच्छे से नी। हाँ, तबे तो गढ़न बाटे। बताओ निहाल, आखिर का देखा, हैं? हमरे पर कोई भरोसा नहीं करत है। हाँ, बताओ, उनका कितना वैल्यू बाटे हमरे ससुर जी के। हमार कौनो गलती नहीं रहा, लेकिन हमार मनसो हमका ठोक दीन दू झापड़। हाँ, कौनो बात नहीं, जब तक एका बुढ़वा के असलियत सामने ना ले आइबे ना, तब तक हम चुप ना बैठब। हाँ। चलो बच गए बाटे, अब चली थे इसी से नी। हाँ, मामला सब सुलझ गवा, समझ लियो। हाँ। देखो, तोरे सबका लागत है ना कि हम गलत होई ना, तो ठीक है, और का? गलत का लागत है? तू ही कुत्तिनियो गलत बाटियो, हमरे बप्पा के बारे उल्टा सीधा बोलती हो। हाँ। सही बात बाटे, तू ही गलत है, तू ही। देखो, बात ऐसे है ना, अगर तुम्हें सबका लागत है कि हम गलत हुई, तो ठीक है, और का? जब तक आपन हम सच्चाई सामने ना ले आइबे ना, तब तक हम चुप ना बैठब। आय, कल देख लियो, सब जने मिल के, आय, अब खेते में बलाई थे तुम्हरे बप्पा कइहाँ। अगर तुम्हरे बप्पा आएंगे, तो समझ लो तुम्हरे बप्पा गलती बाटे, समझो कि नहीं? हाँ, ठीक है, कौनो बात नहीं, हमारे सब तैयार है। आय, ससुर जी कब्बो तोरे साथे ना जइहैं, समझियो? आय, समझियो कि नहीं? हमार बप्पा कब्बो गलत ना हो सकता है, हम जानित बाटे। तब ठीक है, और का? कलिया तोरे सबके सामने सब कुछ होए, खुल्ली खुल्ला और छुट्टी छुट्टा, सब तुमका पता लाग जाई। हाँ, खेते मिले झगरू के खेते मइहाँ, गन्ना के खेते मइहाँ, बहिला फुसला के उनका कहि देबे, हम तुसे प्यार करीत है और तू हमरे साथे चलो खेते मइहाँ, वही सब सच उगलिहैं, तब तुम्हें सबका पता लागे, समझो कि नहीं? हाँ, ठीक है, ठीक है, हमरे सब तैयार है। हाँ, तू आपन सच सामने लावत हो, तो लेके आओ। हमहू जानित हमरे ससुर जी एकदम सीधा साधा बाटे। हाँ। ए भौजी, हे भैया, चलो इसी से, ये तो पगलाए गई, पगलाए। हैं? पता नहीं के एकरे ऊपर कोई जादू कइ दिया है, जान परत है। चलो, एकर दिमाग खराब है। ओका तो कल ही पता लागी कि के के दिमाग खराब है, के के दिमाग नहीं खराब है। हमरे ऊपर इतना बड़ा कलंक लगाए हैं ना कि हम ही गलत होए, कौनो बात नहीं। आखिर का अपने ससुर जी के हम, हैं, सामने ना ले आना सच, तो हमरो नाम ललका ना है। हाँ, देखा करो अब। का बताई, आखिर का हमार छोटके पतोहिया कैसे हमका प्यार करे लागी। हाँ, हमसे कही है ना, ए, ए ससुर जी, हम तुका चाहे लागेन है, तोहार जौन टकलवा बाटे ना, बड़ा हमका अच्छा लागत ही। हैं? चलो कौनो बात नहीं, आखिरकार हमका प्यार तो करे लागी, हैं, हमार छोटकी पतोहिया। अब ऐसा है ना, हमका कहिन है कि चलो तू झगरू खेते, गन्ना खेता में अब मिला हमसे। हाँ, तबे हम आए ही ऐसी। हाँ, अब आवे तो मिली, प्यार मोहब्बत करबे अच्छे से नी, चुम्मा चाटी करब यहीं, हैं, खेते में यहाँ कोई देखबो ना करे, यहीं प्यार करबे। कब से खड़ा हूँ मैं यहाँ, आई तू कितनी देर से, सबसे नजर बचा के तू मुझसे मिलने आ गई, तेरी यही अदा पे मैं तो बड़ा फिसल गया। हो, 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 हो। तू जब जब मुझको पुकारे, मैं चला आऊँ नदिया किनारे, हर पल तेरा रास्ता निहारे, मैं चला आऊँ नदिया किनारे। हो, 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 हो। तू जब जब मुझको पुकारे, मैं चला आऊँ नदिया किनारे। मुझे सीने से लगा ले, मुझे अपना बना ले मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया, तुझे दिल दे दिया। अच्छा बुढ़ऊ, तो दाँत चिदोरे तू बैठा हो ना, आज तोहर भांडा फोड़ देबे हम। जौन 32 के 32 दाँत लेके बैठा हो ना, आज तू का हम बतइबे कि ललका का चीज आए। हाँ, हैं? हमरे इज्जत पे यहाँ तू दाग लगाए है ना बुढ़ऊ, तोहार इज्जत आज हम माटी मिलइबे। हाँ, आज तू का हम अच्छे से बतइबे कि ललका चीज का आए, समझे कि नहीं? हाँ, बड़े आए हमका पटावे वाले। हाँ, ऐसे ना हमरे जुल्फिया सबे दीवाना है। ललका जिज्जी का वैसे नहीं सब मुहात है। ललका जिज्जी जौन खेल खेल दी है ना, तो सांपो काटा के जहर मिल जाता है, दवाई मिल जाता है, लेकिन ललका के काटा दवाई ना मिले। हाँ। अरे हमार डार्लिंग I गई। अरे ललका, बड़ा देर लगाई दिहु आवे में यहाँ। तोरे याद में यहाँ सुखान जाई थे इसी घामा बैठे बैठे। तब का होइगा? ए, तब का होइगा? हमरे याद में सुखान जाता हो। हैं? प्यार में इतना तो करे के परबे करी ना। हैं? प्यार में करे के परी कि नहीं? अरे बाप रे बाप, सही में ललका कहत रही। हम तो एकरे बाती पे भरोसे नहीं करत रहन, लेकिन हमार मेहररुआ बिल्कुल सही रही। हाँ, सब गलती हमरे बप्पा करे ही। हैं? बताओ लिहाल, हम तो कब्बो नहीं सोचे ना हा कि हमार बप्पा यह में निकल जइहैं। बताओ लिहाल, ए भैया, हैं? नाका में अपने मेहररुआ का दुई झापड़ जड़ दिहन ना हा, गलतियाँ बप्पा के बाटी। सही कहे यार, सही कहे बिरजू, हमहू का नहीं भरोसा हुआ था कि अपन सबके बप्पा यही में निकल जइहैं, लड़की बाज निकल जइहैं, लड़की बाज। और का, सही बात बाटे, हमहू कब्बो ना सोचे ना हा कि हमरे ससुर जी यही में निकल जइहैं। जौने ससुर जी के हम देवता समान पूजा करत रहे ना, पूजा करे लायक ना रहि गए हैं ये। हाँ, ये तो लाठी डंडा खरती रहि गए हैं। डंडवा लेके आओ, डंडवा। आज इनका मुड़वा जौन है ना, टकलवा नहीं तू हमसे मिले आई हो। बैठो, आओ हमरे लगे, आय, दुई पल बैठो, दुई पल बतुआओ हमसे। हाँ। और का, सही बात तुम कहो, दुई पल हम तोरे लगे बैठी, दुई पल तू हमरे लगे बैठो, बतवाई थे काहे नाहीं? हे, हमका ई बताओ ललका, तू हमरे प्यार में कैसे पड़ गयो? आय, पहिले तो हमका दूर भगावत रहे हो, धक्का मारत रहे हो, तू कहत रहे हो कि तू बुढ़ान हो, ई हो, आय, लेकिन कैसे उल्टी गंगा बहि गए? देखो ससुर जी, हम ई सोचेन ना कि देखो आखिरकार हमरे पति में का रखा है, कुछ ना रखा है। आय, आ तू हो बुढ़ान, तू हो टकला, तू हो सुंदर, तो टकला जब देखी थे ना, बड़ा नीक लागत है हमका। हाँ, तो टकला पे यहाँ लुभाए के लुभाए, हमरे पति में का रखा बाटे? तू तो बुढ़ाए गया है, तू का अनुभव होइगा ही। हाँ, हमरे पति का कुछ नहीं पता बाटे, तबे हम तोरे प्यार के जाल में फंस गए ही, समझो कि नहीं? अरे बाप रे बाप, ई तो सही में ही हमरे बप्पा दुई नंबर के आदमी बाटे। हम तो कब्बो नहीं सोचे ना कि हमार बप्पा यही में निकर जइहैं। हाँ, ए भैया, अब तो कुछ करे के परी। हाँ, सही करे हो, सही कहो, सही कहो। हाँ, हमार तो खुनवा खौलत है, खुनवा खौलत है। मन तो कहत है, अम्मा मर गई हैं, बप्पा कहीं मार कहीं गाड़ के चल दिया जाए घर कहीं। हाँ, जौन मर सलूक करत बाटे बप्पा, मारी सत्यानाश कइ दीहिन। ई तो समझो, हम ही देखेन बाटे इनका बप्पा कहीं। हाँ, लेकिन कोई गाँव के मनई देख लियत ना, तो कतना बदनामी हो जात, कतना इज्जत खराब होत। आज छोटकी के साथ ही काम करे हैं, कल के हमरे मेहरारू के साथ करिहैं, परसों बगल के मेहरारू के साथ करिहैं, ऐसे तो बहुत खराब होइ जाए काम। सही कहो हे जी, सही कहो झुनके बप्पा, तुम सही बात कहो। अब तो सबक सिखावे के परी इनका। हाँ, तबे सबक सीख पइहैं ये। आओ, आओ हमरी जाने मन, आओ, हमरे दहिया से दहिया मिलाओ, सटो हमरे से, सटो। अरे सटम तो बादी में है, पहले एक आध हमका गाना सुनाई दियो। कौनो बात नहीं डार्लिंग, सुनाई दी थे गाना में कौन रखा बाटे? आय, सुनाई दी थे गाना। पहले तू सुनाओ गाना, तब हम सुनाइबे। हाँ। चलो ठीक है, हम ही सुनाई देता है। अरे अब बात न तू से होई, सुनाए मोर करेजा। अरे अब बात न हमसे होई, सुनाए मोर करेजा। देले बाड़ा तू जवन मोबाइल आके ले जा। याद करब जहिया तोहार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। याद कर जहिया कुआर रहली, पियवा से पहिले तोहार रहली। अरे अब बात न तू से होई, सुनाए मोर करेजा, देले बाड़ा तू जवन मोबाइल आके ले जा। याद कर जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। छूट गइल प्यार, टूट गइल हम दिलवा, अब तो कसम से नहीं रही तोहरे बिनावा। याद कर जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू, हो, हो, पियवा से पहिले हमार रहलू। छी, छी, छी। ए ससुर जी, हम कब्बो ना सोचे ना तू यही मेरा मनई निकल जाबो। एकदम से छिनरा हो, छिनरा। अरे बाप रे बाप, ई सब जने कहाँ से आइगे दादा रे दादा? इनका सबका कैसे पता लाग गा? अरे बड़की पतोहिया, अरे बेटवा, तू सब हियाँ कैसे? जा बप्पा, मारे तो नाक कटवाए जो हमार सबके। शर्म लिहाज तनको नाय बाटे। अम्मा का मरे अभी एक महीना बीता है, आ तू ये खेते में यहाँ रंगललिया मनावत हो, रंगललिया, आए? पड़ा बुढ़ऊ, पड़ा, पड़ा, आए? अब तोका सबक मिले अच्छे से नी। हाँ, बताओ लिहाज, शर्म लिहाज बेच के खाए गयो, खाए, आए? जट्ठू पतवा के साथ है, अतना गंदा गंदा सलूक करत है, शर्म नहीं आवत तोका, शर्म? गलती होइगा बड़की पतोहिया हमसे, बहुत बड़ा गलती होइगा। अरे दादा रे दादा, हमका छोड़ दे, छोड़ दे, हमसे गलती होइगा। बहुत सही भवा, बहुत सही भवा। हाँ, ये सब खुसुक